छूटा घरे बाबुल का, मुझे अफसोस भारी है। बेटी पराया धन, कहती दुनिया सारी है। छूटा घरे बाबुल का, मुझे अफसोस भारी है। छूटा घर बाबुल का, मुझे अफसोस भारी है। बेटी पराया धन, कहती दुनिया सारी है। छूटा घर बाबुल का, कहती दुनिया सारी है। छूटा घर बाबुल का, मुझे अफसोस भारी है। सही में बड़कई जिज्जी, आज हमरी बहिनी विदा होइ जइहैं। जब जब आइत रहन ससुरे से हमार छोटकी बहिन, बहुत हमार सेवा मान जान करत रही, अपने जीजा कइहाँ खाना बनाए के दिए, हमका खाना बनाए के दिए, सब कुछ करे। अब को करी, अम्मा तो बेचारी बूढ़ी बाढ़ी हैं बड़कई जिज्जी। अब हमार बहिनी चली जाई अपने ससुरे, त अब हमार पंचन का को करी बड़कई जिज्जी? ना रोओ बहिनी, बड़ी बहिनी हो, तुमहिन परेशान होइहो, रोइहो त फिर छोटकी बहिन के ऊपर का बीती। ना रोओ, विदा विदाई त सबका लियहिन परी। अब का करिहो फिर, यह त दुनिया संसारी नियम आए। चलो बड़कई जिज्जी, पहिना ओढ़ा तैयार करा जाए, दुलहिनी के विदा विदाई करावा जाए फिर। ना रो दीदी, नहीं हमहू रोवे लगबै तुमका देख के दीदी। ना रो सब जनी, हमका तैयार करो जल्दी, ना रो। आई देखे बड़कई जिज्जी, देखे दुलहिनी में त तनी माई हड़बड़ानी ससुरिया जाए के पूछो ना। हाँ बड़कई जिज्जी, देखा तो बड़कई जिज्जी तई, जैसे लागत हमारी वनाता है कि हल्दी ससुरिया पहुँची। अरे बड़कई जिज्जी, एक दुनिया संसारी बिटिया बहुत मजा ले लिहिन ससुरिया जाए कि एक आई है नई नवेखी, इनहू मजा ले ली। उहे हाल है कि पहिले भई सोनवा, फिर भई पितरी, फिर मनई मन उतरी, वह सबके साथे होत है। हाँ बच्ची, का करेगा? हलो बोलाई दिया, जाए दिया, लाओ तैयार करा जाए, लाओ जल्दी से अपन जाए, विदा विदाई हुए। हमहू पंचे अपन मिठाई सिठाई बांधी, अपन निकरी अपन ये घर का। चारि पाँच रोज से परी है न मौसी खिया, नहीं तो इनके चक्कर में यहाँ आई हो, बोलती हैं कि हल्दी अने तैयार कराओ। इहा शरम नहीं आवत है बोले में, दैया रे दैया। हम पंचन के बियाह भय रहे, गवन भय रहे, तउन हम पंचे बिल्कुल बोले नहीं जानित रहन, भूली गन है, भूली। रोवे के अलावा कुछ अउतई नहीं रहा। आजकल की बिटिवन का देखो, पटर पटर बतौती, हल्दी तैयार करो। ए बहिनी, कई बीत के बिटिया है बहिनी? हाँ भैया बाबू लोग, कहा त हल्दी तैयार करो ने, ससुरिया बड़ी हल्दी जवासी। देखा भैया बाबू लोग, आजकल के बिटिवन कइहाँ त पूछो ना। हल्दी तैयार करो दीदी, नहीं द्यार होइ जइहैं, तो फिर जौन है कि घुरवा लागे लागी दुआरे से कि विदा विदाई कराओ दीदी हो। रो ना, चुपा रहो। जतना तकलीफ तुमका होई रही हमसे छूट के, उतने तकलीफ हमहू को होई रही दीदी हो। रो ना, चुपा रहो, रो ना। अब जायो अपने घर का तो मिठाई सिठाई जौन हमरे बियाहे के बची हुए बांधे लिहा जायो अपन रसगुल्ला असगुल्ला। रो ना दीदी, हल्दी तैयार करवाओ। देखो ई सैंडल लाए हैं तौने, इनका जौन है पहिनी था तौने ई घुसती नहीं, देखो तई पहिराई दियो। लाओ पहिराई दई, लाओ पहिराई दई, हमार छोटकी बहिरिया, लाओ पहिराई दई। अपन जल्दी तैयार होइ जाओ, जाओ अपने ससुरिया। लियो बहिनी, हाँ लियो, हाँ लियो, पहिराई दीना, हाँ लियो, निके तर से चढ़ाए दीना। पायल तिनी के पछारी लियो, वैसी पायल पछार लिया है तो अपन ढंग से आए जइहैं, तुम्हें गड़बड़ न करिहैं। अब आराम आराम से धीरे धीरे पैर रखे हुआ जब ससुरिया में पहुँचे हो तो। मने आराम से का रखबे दीदी, का कौनो हुआ लेंगड़ी धोंगड़ी थोड़े है ना, आराम से पैर रखबे तो इहा कहिहैं ससुरिया वाले कि जैसे दुलहिनिया लेंगड़ी धोंगड़ी है तो धीरा धीरा चलत है। मने जोर जोर से जाबे तो तिनी के चाल ढंग देखिहैं तब ठीक रही, तिनी के जनिहैं तो हाँ भाई दुलहिनिया ठीक है। हे मोरे भगवान बहिनी, आप लोग बहिनी इही बीती बोले रहे अपनी अपनी विदाई मइहाँ सब जनी, कि मिनटवा मइहाँ जरूर करिके बताए आप लोग। ये बहिनी, इही बीत के बिटिया विदाई का हम नहीं देखा कि विदाई के दिन टपर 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 करे। हाँ बहिनी, हम पंचन के बियाह गवन भय रहे तउन पहिने ओढ़े कहूँ होशे नहीं रहा, का पहिरा जात, का ओढ़ावा जात है, रोवा पीटे के अलावा। हाँ बहिनी, बड़कई बहिन त मारी आंसू क धारा बहाए रही, जैसे गंगा मैया भरे वाली है। आ छोटकी बहिनी जहि के विदाई हुई का त देखा बहिनी, टपर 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 बोले में जुटी। हाँ बहिनी, हैजा पैठा ई बीत की बहिनी ने मा आगी लाग गए। बताओ बड़कई जिज्जी, का का लगाए दई, का का बचा, सब कुछ तो पहिराई दीन गवा, खाली यह मेकअपवा के सामान बची बड़कई जिज्जी। अबे बड़कई दीदी, बिंदी बची है, अब का कहत मस्कारा लगाई दियो थोड़ा थोड़ा, और हमरी भौंहन में थोड़ा थोड़ा पेंसिल लगाई दियो, जौने भौंहे थोड़ा चटकी चटकी होई जाए। हाँ, नहीं तो हमरी भौंहे कम है, थोड़ा हल्की हल्की है। और का कहत काजर लगाई दियो थोड़ा, आँखी बड़ी बड़ी है ना हमरी बड़कई दीदी, तो थोड़ा नीकी लगी है। और लिपस्टिक लगायो है लिक्विड वाली लकमी केरी, लकमी के लिपस्टिक लगाई दियो है, तो लगाई दिया। और का कहत वह मांग टीका, वह का कहत बियासरी, वो पहिराई दियो बड़कई दीदी, त हम कंप्लीट होई जाबे समझो। हाँ बड़कई दीदी, तैयार कर दियो हाली से। तैयार कर दिया बच्ची होरी, हाली तैयार कर दिया दुल्हनिया कहिया, बिटिया का थोड़ा हाली जल्दी जाए का है। लगाई दिया टुकला बुंदा, जौन जौन लगावे का है लगाई दिया सब जनी। ये देखो, एक ठे बगल में हमार ससुरिया से सिंगारदानी आई है। ई मइहाँ सारी मेकअपवा का सामान भरी है। ई मइहाँ लाए हैं लोक वाली है सिंगारदानी, लोक वाली। ओही का कोड हमरे दुल्हा बताइन है, 1 और का कहत 0 और का कहत 1 और का कहत फिर 0 और 2। इतना कोड बताइन है, कोड डाल के तो वही का लोक जौन है खोल दिहो। हुआँ रहते ना हमरे दुल्हा बम्बई मइहाँ, तो वह बम्बई वाला फैशन हुआ है, तो वह लइके आए वह सिंगारदानी, तो वही मइहाँ लोक वोक सब लाग, वही का कोड डाल के खोलिहो तो वह खुली जाई। आ वही मइहाँ सब मेकअप के सामान बम्बई से लाए हैं, तो उहो मइहाँ सब भरी है। तो वह जौन है कि लाओ लगाई दिए सब मेकअप वेकअप। ला बच्ची, कहाँ है बहिनी? ला सिंगारदानी वानी लाओ, इनके लाओ, ला लगाई दीन जाए बच्ची, इनका सब पता है कोड पोड, हमका तो कोड वोड पता ही नहीं ना। अब इनका सब बताई दीन इनके दुल्हा। ए ला छोटका बच्ची, तुम्हरे पचहाई रखी, लाओ सिंगारदानी उठाई दिए तई वैसी से। ले बड़कई जिज्जी, हाँ ले सिंगारदानी का कोड पोड लगाए के अपन खोल के जौन है, इनका मेकअप कर दियो, हाली जाए का है, इनका विदा हुआ। हाँ लियो बच्ची, मेकअप सीकअप होई गवा, कहा तो तुम्हरी दुल्हा का बोलाई दई, अपन हाली विदाई विदाई करवावे कही दई। हाँ, बोलाई दियो, फिर कही दियो कि हियाँ सब तैयारी होई गई, अम्मा का बोलाई दियो, मिली विली लई, और सब जनी मिली नहीं भेटाई गई, अपन चला जाए फिर, अपन जौन है चली फिर हुआँ को देखे के परी, ससुरियो को आज से संभारे के परी। देखे बहिनी भैया बाबू लोग, दुलहिन तो बहुत देखे होइहो बिटिया विदाई, लेकिन ये सब बिटिया का विदाई पहली बार देखे होइहो बहिनी। हम तो बैठे न है बहिनी की सजावे धजावे की लाओ तिनी के समझाई दिया बहिनी की अम्मा कहिन न है कि बिटिया के सहूर ढंग बताई दिया विदाई विदाई की बेरी। तो ई तो खुदे तनी लंडन डिटेन न है बहिनी, तो का इनका समझाई। हाँ बहिनी, चला भैया बाबू बहिनी होरे तो फिर विदाई उदाई करवावा जाए। हमरी भैया बहिनी कहिया नाव ले ले, हमार तो दिमाग जैसे माथा गरम होई गई इनकी बातन से। हाँ तो भैया बाबू बहिनी होरे, सबसे पहला कमेंट है मलखान यादव भैया का, लिखिन है I am very happy। तो मलखान यादव भैया बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहो। अगला कमेंट है उमा देवी के लोकगीत बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर गीत। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहो। तो अगला कमेंट हमरी मोहिनी गथानिया बहिनी का, लिखिन है super video, super video, dowry system is a very bad। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लिहो। तो अगला कमेंट है मंगेश्वरी निरंकारी भजन, लिखिन है, भैया है, लिखिन है कि बहुत ही सुंदर वीडियो, मजा आ गया। तो भैया बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद वीडियो देखे के लिए। दिव्या आरबीएल चैनल का जरूर मंगेश्वरी निरंकारी भजन बहिनी आही, तो बहिनी जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो। अगला कमेंट है क्यूट बेबी शॉर्ट, लिखिन है हमें तो चाहिए अपाची, इमोजी लगाइन है भैया, हा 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 का। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अपाची आपका जरूर मिली, ख्वाहिश आपकी जरूर पूरी होई। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर भैया सब्सक्राइब कर लिहो। तो अगला कमेंट है सूरज प्रजापति भैया का, लिखिन अवसानी मैया की जय। तो भैया आपकी सारी मनोकामनाएं अवसानी मैया जरूर पूरी करें। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लिहो। अगला कमेंट है विपिन पाल, लिखिन अवसानी दीदी की जय। तो भैया आपकी सारी मनोकामनाएं अवसानी मैया जरूर पूरी करें। जीवन में जौन चाहत जौन मिले। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए और जरूर सब्सक्राइब कर लियो चैनलवा का। तो अगला कमेंट है अमित कुमार भैया का, लिखिन नाइस वीडियो, मेरा भी नाम लिया कीजिए, अमित कुमार। तो भैया आपका नाम लइ लीन गवा है, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लिहो अमित भैया, लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो। तो अगला कमेंट है नीतू वर्मा बहिनी का, लिखिन बहुत अच्छा है चाची, हा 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 के इमोजी लगाइन है। तो नीतू वर्मा बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा कमेंट कर दियो फिर से। तो अगला कमेंट लिखिन ना हमारी रोशनी बहिनी, लिखिन ना वेरी वेरी नाइस वीडियो और मेरा भी नाम लिया लेना प्लीज। तो रोशनी बहिनी आपका बहुत बहुत पहली बात तो दिल से धन्यवाद, आपका नाम लइ लीन गवा बहिनी। दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए बहुत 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 दिल से धन्यवाद। तो अगला कमेंट है हमारी दीपा बहिनी मिल्कापुर से हैं, तो बहुत बहुत धन्यवाद दीपा बहिनी, लिखिन वेरी नाइस वीडियो जीजी, दीपा मिल्कापुर से। तो बहिनी बहुत बहुत धन्यवाद, आप तो हमेशा जुड़ी रहतू दिव्या आरबीएल चैनल से, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमारी संजू पांडे बहिनी का बहुत बहुत दिल से धन्यवाद, इन्हों हमेशा हमारे चैनल से जुड़ी रहती हैं। हमरे ओम प्रकाश भैया का बहुत बहुत दिल से धन्यवाद, इन्हों हमेशा हमारे चैनल से जुड़े रहती हैं। हमरी अपर्णा बहिनी और रश्मि बहिनी वाजपेयी, इन्हों का बहुत बहुत दिल से धन्यवाद, इन्हों हमारे चैनल से हमेशा जुड़े रहती हैं बहिनी, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। तो यही के साथ भाई दिया जाए इजाजत, लड़की का विदाई करवाई। लड़की तो आप लोग देखिन लिया दुलहिन, अब का बताई वही के आगे, सब तो जाना सुना था आप लोग। तो विदाई करवाई, फिर चली अपने घरे बहिनी रसगुल्ला रसगुल्ला बांध के। हाँ बहिनी, चार पाँच रोज रह चुके हैं, कम से कम वतना तो वसूली करिन के जाबे मौसी से, हमारी मौसी सास से। आ जाबे तो बहिनी आपो लोगन कहिया हुआँ जाबे तो द्याबे जरूर। तो इंतजार करियो जब अपने घरे पहुँच जाबे बहिनी। तो तब तक के लिए गुड बाय, टाटा, राम राम, नमस्ते, प्रणाम।